पुराने। हाँ भैया। सुने अपने जमाना में बहुत कांड करे। बहुत बड़ा बड़ा काम कर रहे हैं कि सपने में न सोचे। कौनो बतावा फिर यार, हमका कौनो कांड। हाँ, सही बात है, एक समय याद आई है। हाँ। क्या है कि यदि हो यार, समझियो बात आई है। बहुत तरह का? हाँ, ये महुआ पेड़ देखा था? देखा तो ही। ई तोका महुआ पेड़ कहानी बताई। हाँ। पहले ही महुआ देखा कै फुट क होए? ई होए 400-500 फुट। 400-500 फुट क होए ना? हाँ। एक समय कैसे बात रही है। हाँ। शांत रहो तू सुबह। हाँ। एक जने दादा रहे। हाँ। बहुत बुजुर्ग रहे ने। हाँ। एका समझ ला बहुत बुजुर्ग रहे। मतलब उनका दिखात ना रहन बराबर। लेकिन हम ऐसे आवत रहे, तो हमका कहें, "बेटवा, हमार सिरहान मत काढ़े क्या।" तो? अब कहें ना, सब चीज़ में बहुत फुर्त है। हाँ, तो रहा होगा करे पहले लेकिन थोड़ बहुत बात इतनी पेड़े में हम कम चढ़े जानत रहे। हाँ। लेकिन अब दादा कैसे ना काट पे जितने होता है, तो सही है। कहते नौजवान लौंडा है, तब कहें, "चला, हमार मत काट दे।" हम कहे, "चला दिखावा।" हाँ। जब आए पेड़ एक तरे, भैया, वो कहें, "यह पेड़ आ, देख लिया।" हाँ, ये पेड़ रहा। हाँ, ये पेड़वा रहा। जब हमका वो दिखाए देहन, ओकरे बाद हम कहे, "दादा, ई तो पेड़वा बड़ा हुआ है।" कहेन, "हाँ बेटवा, ई तो 4-5 फुट तो हइये बा।" ई तो वहाँ 600-700 फुट का दुआता, 4-5 फुट। दादा के दिखात कहाँ है, बताए तो तक पहले। अच्छा। चला पहले बैठे तो तक बताई कहानी। हाँ, हाँ। बहुत लंबी कहानी है ना। हाँ, बैठे। बैठे। तो का भा? तो भैया का भा, तो वही समैया में जब बताएं 4-5 फुट के पेड़ है, हाँ। उस समय में लंबाई हमारे कम से कम 7-8 फुट रहा है। हाँ। हम सोचता था अगर इतना छोट पेड़वा हो, हम ऐसी बड़ा ही, हाँ। लागत दादा के सही सही ना दिखाए। दादा कहेन हमका चढ़ जाबे एमा, हम और का। अच्छा। अब मने मन में हम सोचत ही यार कि हम तो चढ़ पाउब नहीं एमा। हाँ। लेकिन हिम्मत कीन एकदम। अच्छा। हम एकदम हिम्मत कहाँ चढ़ गए, पहले सुनत जा। हाँ। आए ऐसे पेड़ पकड़े, हाँ। बड़ा भारी पेड़ है, देखता ही है। हाँ, तो है ही। कहूँ ना मौते नहीं रहा है, एक दाएं पकड़े के बाद उधर गया है। दादा कहा तहाँ ये लौंडवा का सोचत है, तो ऐसे हम गोड़ फैलाए खड़ा रहे। हाँ। हमरे टांग के बीचे वहाँ पे गोड़ डाल देहन। अपन मुड़वा डाल देहन दादा। अच्छा। मतलब निहुर गए। हाँ। हाँ। मतलब दादा निहुर गए टंग के बिचुआ में। हाँ। निहुर गए। दादा के ऊपर चढ़ लगा? नहीं यार, बात समझा पहले। का दादा के ऊपर चढ़ा? तो? मैं बहुत दादा काहे निहुर गए? हाँ। दादा हम कहे, "दादा," कहें, "का?" कहें, "हम जान ली चढ़ ना पाऊँ।" दादा ऐसे हमरे डांगी के बीचे के में गाय मुड़ डाल दे। हाँ। अरे मतलब ऐसे बिचवा में कनों में बैठा लेना। अरे जो बैठा के ऊपर है ना। हाँ, हाँ। हमका आगे लगे नहीं उठावा है। तो? हम पकड़ लीन वा, वो खुद था। हाँ। देख लगर था। हाँ। ओकरे बाद जब हम पकड़ लीन ना, जब हम खुद था पकड़ लीन, तो चढ़े लागे। तो धीरे धीरे खड़ा हो, बताइए तो सबका। हाँ। देखा तई पेड़वा कुल ऐसन बा। हाँ, तो मोट है। हाँ, ओकरे बाद हम ऐसे डार पकड़ के हुइया चपक ली। हाँ। उस तरह चढ़ पाई। हाँ। ऐसे फिर धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे चढ़ गया फिर। पकड़ के एकदम तुल्ली पे चढ़ा गए। हाँ। अब हम जब तुल्ली पे चला गए, तब? दादा सोचत, "हाँ, ई लौंडवा कहाँ चला गवा?" दादा तो दिखात ना रहन। हाँ। हम तो पूछत है, "दादा, मधुइया कहाँ लाग गया है?" तो दादा कहा था, "तोका दिखा दिया, हमका दिखा, हमको दिखाबो नहीं करत।" तो सही कहें तो। दादा सही कहे, हम बड़े चक्कर पड़ गए, अब हम नीचे कैसे उतरी? हाँ, दादा चढ़ा दे, उतर ना हाँ, पाओ। दादा से कहा थी, "दादा, हम तो मधुइया देखबे नहीं भाई, कहाँ लाग है?" हाँ। दादा कहे, "देखा, सारे लंठे कहाँ बोलाए के लाए, हमको दिखाते लागत ही ना दिखात बा।" दादा होई गेन गुस्सा में एकदम। तो फिर? एकदम मूड खराब। दादा ले रहा है कुबरी, कुबरी हाँ। जानता बुढ़वा ले रहा थी। तो है ये। जब कुबरी ले रहा दादा, तो वह कुबरी बहाए के मारे खींच के। तो का? हमका ना मारे। तो? गुस्सा मारे, मार ला, हमहिन के मारे। हाँ। लेकिन हम एकदम तुल्ली में रहे। हाँ। जब मार दें तो वो जाके डंडा कुबरी हुई मधु छत्ता में लगा। जब मधु छत्ता में लगा, मधु उज गई। हाँ। अब लगी भैया हमका काटा। नोच भाई देत गया। अब हम का करी, न नीचे जा सकते, न ऊपर, ऊपर कहाँ जा, तुल्ली नहीं है, एकदम खत्म है। नीचे उतरी न, हम लगी भैया ऊपर से तू, तू कर रहा। तो? अब निशाना दादा के ऊपर ही लग गा। मतलब उनके ऊपर करे लगा? अब हम ऊपर थोड़ी देखत है, मछुआ हमका काटत है उधर उधर। हाँ। जब दादा के ऊपर सुसु करे लगे, दादा सोचे लौंडा मार काढ़े ला। अच्छा। दादा सोचे मत काढ़े ला। दादा लगेन पिए भैया। हाँ। हाँ। मत जान। मत जान, क्यों जानता मधिया गिरती है। लेकिन ये कहे जानता लौंडा का करता है, दादा का पता। हाँ। ओकरे बाद जब काटे लाग, कुछ देरी बाद हम दादा के आगे गिरे फट दे। तो फिर? जब एकदम मस्त काट के हमका बेफस कर दी। हाँ। दादा के आगे जब गिरे भैया, तब? तो दादा सोचे लागत है पूरा छतवे लौंडा गिराए दी। उनका दिखात वैसे ना रहा। कहाँ दिखात है? हाँ। तो जैसे छत्ता टोवत आए, उनके एक अंगुरी में निकुरिये में चली। तो फिर? वो सोचे लागत है बल्ला में अंगुरी घुसुरी की। ए यार। ओकरे बाद लगे चाटे। दादा कहे तो कुछ खट्टा लागत है का? हाँ, तो ना रहा उनका। हाँ, कहें पहली चक्कर कैसे रहा, दूसरी चक्कर कैसे बा? हाँ। ओकरे बाद दादा सोचत है, ना सही बा, हो सकत माला कच्ची कहती खा दो, पक्का ही कहती दो। हाँ। हाँ, जब देखेन, हमका कहेन, "तू कहाँ से गिर गया?" कहे, "दादा, तू कुबरिया मारे, मधुई के ततवा हम खुदे नीचवा चला आया है।" अच्छा। का बताई, बड़ी आफत है भैया, बुढ़वा के चक्कर को संगत पड़े के न चाही। सही कहा। कबो लौंडई के अपने जोश मनावे के चाही। भले ना बता मरे दे हाल हमका होए। यार। हाँ। अब चला अभी कतो देखा जा दूसरा काम। चला।